जिज्जी, घरे दुआर सफावत रहि जाबो कि धनतेरस दीपावली मनइबो? अरे ललका, घर दुआर कुल सफाए भए नहीं, ये लीपे के बचा रहा, तो कहन लाओ लीप लिया सुबेरे में। और ललकी दखिनहिया, तोरन के नाई घर दुआर सफावे के रहा, सूत उठ के पहुँच जाती हो। बड़की जिज्जी, हमरे सब दुई दिन के आगवे कुल चिक्कन कइ लिहन लीप सहित के। धनतेरस के दिने खाली पूजा करे के रहा है, बर्तन उर्तन खरीद के लावे के रहा है। तो बहनी, हमहू दुई तीन दिन से आज घरे सफाइत है। ऊपर ऊपर जहाँ नाई पहुँच पावत रहन, झिनकू बप्पा से कहन झकरा लइके झाड़ दियो। नीचे रहा जौन फर्श पलस्तर रहा कुल धोयन धायन है, और अरियन जौन मटियाला रहा कुल लीपेन सैतन। घड़ी भर तो लाग गए किचन का डिब्बी डिब्बा धोवत कुल। तो बड़की जिज्जी, अबही चहियो पानी नाई बनाए होबो तुम? अरे ललका, नाई जानियो, ऐसा ही झिनकू बप्पा हमरे बहुत खुश है। कहन झिनकू बप्पा, अबही हम जाइत है घर दुआर लीपे, चहिया तू बनाई लेते हो। चाय वाय बनाए कहिया, बूढ़ा बुढ़ऊ का दई के तब गए हैं अपना। कैसे इतना खुश कैले गई बड़की जिज्जी बड़कनू कहिया? कान कैसे लिपते है तू, नहीं वो बड़कनू से लिपाए डरती। तो बड़की जिज्जी, लीप ऊप लियो, तब चला जाए वही लागे बर्तन वर्तन खरीद के लावा जाए, आज धनतेरस हुए। अरे खरीदे तो जाही खाए, कई सामान लिए का है हम्मे। कैसे अब की बड़ा सामान लेबो बड़की जिज्जी? हर सलिए तो कबो प्लास्टिक का चिम्मच लियत रही, कबो अठू करछुल ले लियत रही। अरे ललका दखिनहा, हरदम वह समैया नाई रही। कलिया अपने झिनकू बप्पा का बहुत फुसलायन है, 5 कुंटल धान बेचुआयन है। लेकिन बूढ़ा बुढ़ऊ हमरे नाई जानत हिन। चुप्पे से झिनकू बप्पा से कहन है कि बनियो के दे दियो और पैसा हो जाए घर में। बिहान धनतेरस हुए और दीपावली हुए, कुल खरीद के सर सामान लावे परी कि नाई। देखियो ललका जिज्जी, जब एक में रहा जात रहा, तब नाई इनके पैसवा रहत रहा, न धान गोहूँ बेचत रही। जैसे हमरन का बाँट के अलगे किही, तैसे सोचे लागी सर सामान खरीदे का। हमरे जब रहत रहन, तब कौनो साल चिम्मच मंगाई देत रही, कौनो साल करछुल मंगाई देत रही, बड़ा सामान एको नाई मंगावत रही। अरे चुप रह रे दखिनहिया भतार काटी, सुनत ही मोटकी बैठे बैठे। कुछु कहत है दखिनहिया ते? नाई बड़की जिज्जी, कुछु नाई कहित है। ये कहित है कि चले के बजरिया तो चलो सौकेरे लई आओ। तो चलो ललका दखिनहा तोहरे दूनो जनी, हम झिनकू बप्पा आ जाए, पैसवा लई लियाई, तब आइत है तोहरे घर कोनिया बुलाई लिया वैसे। ई तो झिनकू बप्पा फोने में बतुआते हैं केहू से। अच्छा बतुआई लिए तब्बे मांगी पैसवा। अरे नाही, हम अकेले आइब। अरे नाही, वह कहाँ आए पइहैं, घर दुआर सफावत लीपत हई वह। धनतेरस का सामान लेके तो हम ही खरीद लाइब। हाँ हाँ, आओ तू वहीं मिलब हम, बर्तनवा के दुकनिया पे, चाहे सोनारा के। ई भला केसे बतुआत है कि का वादा करत है कि आई मिलब वहीं? धरो दहिजरू पूत फोन, तब तुम्हें बताई वही लागे हम। अरे नाही नाही, झूठ काहे बोलित है, हम आइब। अरे बस दुई कौर खाना खाई ले, बस हम आई गएन। चलो तू आज पीछे पीछे हमहू आइत है कि तू कहाँ जात हो। कहूँ ऐसन तो नाई पुरबहिया हुए, आज हुए धनतेरस, सब सामान खरीदुआवे खुआव कर, वही खत्ती कहत है अकेले आइब हम। हाँ हाँ, रखो फोनवा, अब्बे हम आइत है। ए दादा, मोटकी सुन तो नाई रहिस, अब कौन बहाना बनाइब हम ऐसे? किए रहा फोनवा में, हम अकेले आइत है, अब्बे आइब सोनरे दुकनिया मिलब। ये कैसे बतुआत रहो तुम? अरे यार, तू झूठे भड़की गई। तोहरे अम्मा फोन लगाए रही, आवत ही आज बाजार करे, आज हुए धनतेरस, जनते ही हो। अरे झिनकू बप्पा, हम तो भड़की गएन, हम तो कही केहू से बतुआत है तू, लेकिन अम्मा हमार काव कहत रही? बची गएन भैया, कहो मोटकी शक नाई किहिस। अरे अम्मा तोहार कहत रही कि बहिनी को लिए आयो, तो हम कहेन नाई, हम अकेले आइब, धनतेरस हुए, बर्तन वर्तन खरीदे क है, खरीद लाइब हम अकेले, वो घर दुआर लीपा सफावत ही वही। हम लीप ऊप भए झिनकू बप्पा, हमहू के लिए चलो संघरिया, अम्मा हमरे आवत ही बेटाई लिए बजरिए महिया। वैसो हम्मे जाए के रहा, ललकी दखिनहिया आए रही बोलावे, तो हम कहेन तोहरे चलो झिनकू बप्पा से पैसवा मांग लियाई तब्बे आइत है हम। इतना घर के काम करे के तुहैं, का करे जाबो परेशान हुए? जौन लावे के हो तौन बताई दियो, हम ले आइब। और कुछ कहे वहे के हो तोहरे अम्मा से तो बताई दियो, उहो कहि दियब। और दीपावली खतम होए दियो, हम तोहरे नैहर में ले जाके डायरेक्ट तुहैं पहुँचाई दियब। रहि लियो दुई चार दिन, तब तू आयो। अरे नाई झिनकू बप्पा, लिए चलो, अपने अम्मा से हम भेटाई लिए, बस चली आइब, और तू सब सामान खरीदे आपन। देखो तोहरे अम्मो नाई रुकी हैं देर तक, कहत रही बहुत काम है भैया, 10 मिनट खत्ती आवे के परी कोनो मियर, बर्तन खरीदे के है, आज धनतेरस हुए। 10 मिनट में तू काव भेटाबो, इससे ठीक रहाई दियो। अब दीपावली बाद तुहैं हम ले चलब नैहरे, तू घर भर से भेटाई लिहू, गाँव गढ़ी से भेटाई लिहू, तोहार जौन सखी सहेली ही उनसे भेटाई लिहू। चलो ठीक है, तो सही कहत हो कि ले चलबो दीपावलिया बाद? अरे मने हम तुमसे झूठ बोलब? ले नाई चलब, का करब? तब ठीक है झिनकू बप्पा, जाओ तुही ले आओ। तो बताओ काव काव लावे क है, जौन हम ले आइब। देखो पहले नंबर तो भात बनावे वाला लेके आवे क है, बटुली में बनावत रहे, ओमे होई गया छेद। ले लियो भगोना, अब बटुली उटुली में तो नाई भात बनावत है। अरे वो डेगवा जौन आवत है। अब भाई भला भाई, तुहूँ बाटो डेगवा का करबो मने, बियाह गौन ठाने है वो, डेगे में खाना बनी। आधा किलो चाउर बनत है संझा सुबेरे, लेकिन 1 किलो के ले लिहो, आ जाए के ऊ तो। तो 1 किलो भगोना लिए क है। 1 किलो भगोना नाई लिए क है, 1 किलो चाउर चूरे वाला भगोना लिए क है, जौने में 1 किलो चूरी जाए। हाँ चलो ठीक है, खाली भगोनवे लावे क है? बर्तनों की दुकनिया अब जाबो, वही बगलिया सोनारों की दुकनिया है, कुछ लिए आओ हमहू खरती। ओका तो हम तुहैं खत्ती लइबे करब, लेकिन अपने पसंद का लाइब हम। तब ठीक है, जाओ, भगोना खाली लावे क है, वो ले आओ। चलो भैया, कहूँ सुखवा नाई आए फाट परा, नाई तो अब्बे खेलवे बिगाड़ दियत हमार। झंखा ललका दखिनहा, अब तो हमरे झिनकू क बप्पा लइबे करिहैं अपने पसंद के सामान हम्मे खरती। अपना जाइत भइया बहिनी लोग तो कहूँ एक ठो बिछुआ खरीद पाइत हम। अब झिनकू बप्पा हमरे देखो हम्मे खरती काव लावत है। चली भइया, ओहर से आए होइहैं पुरबहा। चलो बहिनी, अब छुट्टी पाएन बजारे उजारे जाए से। चली आपन काम बूत निपटाई लियाई कुल सौकेरे। मत देखे के निकरे के परी, सुखवा सार ना कहूँ देखत हुआ, नहीं तो पिछुआई लियाई। आई पोलवे खोल लियाई मोटकी के सामने। अरे केकरे दुकाने चला आयो, अब्बे हम्मे चीन्ह जाई जैसे देखी। अरे यार, चीन्ह के का करी, जानी कि यार धनतेरस है, आए हो वो सामान खरीदे। अरे आओ, आओ बनवारी काका, आओ, काव चाही? बड़ा दिन के बाद दुकानी पे देखाई परे हो। अरे काव बताई भइया, धनतेरस हुआ, आवे के परा, कुछ बर्तन उर्तन लिए खरती। अरे काका, तोहरे सथवन के हुआ? ई तो मोटका काकी नाई हुआ? अरे सरऊ, हमरे संघरिया किया है, हम केहू के नाई लइके आए हन। अरे काका, हम झूठ बोली था, तोहरे बगलिए में खड़ी हैं। अरे भइया, इन्हें कहा थो, ये तो वही गउँवा में के हुआ, इनहू आए हुआ बर्तन उर्तन खरीदे। अरे हटावा, तो हमें चिन्हत नाई है। अरे काकी, हम दिन भर दुकानी पर रह जाइत है, गाँव घड़ी में जाइत नाई केहू घरे, तो हम गउँवा के मनइयन के कम चीन्ह पाइत है। चलो नीक बा, चीन्ह नाई पाए भाई जरा पुतवा। अरे भइया, चीन्हे चिन्हावे के बात छोड़ो, बर्तन वर्तन देखाओ। हाँ काका, तो बताओ कौन बर्तन देखाई, काव चाही? हमरे मोटकी तो कहे ही एक ठो भगोना लावे का, भइया एक ठो भगोना दे दियो। और तू बताओ काकी, तुहें काव चाही? अरे हाँ हाँ बताओ भाई, तुहूँ का दे दिए संघरिये, जौन खरीदे का तुहें। हमें एक ठो इंडक्शन वाला कुकर दे दियो, एक ठो कढ़ाई दे दियो, एक ठो भगोना दे दियो। अरे काकी, बड़ा बर्तन खरीदत हू, का बात है? अरे भइया, बटुली में बनाई तो दलिया चूरत नाई है, और करहियो हमरे चुल्लवा टूट गया है, पकड़ो तो जई जाओ। यही नाते कही तो कुल एक्के लागे ले लिए, आज धनतेरस हुए। अरे हाँ काकी, आज तो बर्तन लिया ही चाहिए, आज धनतेरस हुए। अरे झिनकू बप्पा, तब तू संघरिया हमरे चला चलो सामानवा खरीद के गाँव में जाए के तब कौन? अरे हाँ संघरिया तो चलबे करब, जब एक्के गाँव में जाए के है दोनों जने कहिया, तब आगे पीछे का हो। सब मनई संघरी हेरत है कि गाँव मनई मिल जाए, चला जाए बाजार हटिया के आवे। तो भइया हमें आज कुल पैसा है नहीं, उधारे दिए को तो दे दियो। अरे नाई नाई, उधारे काहे लेबो? हम हयन पैसवा दे दी था, गाँव मनई हुई, दे दियो हमें बाद ही महिया। कौनो बात तो हइये है, हमरे बोले से पहिले काका कहि देत है, हाँ हाँ, ई बतिया हुई जाई। कहूँ दक्षिण टोला पुरबहा नहीं तो नाई हुए। अरे भइया, काव सोचत हो, दियो बर्तनवा, जाई हमरे सब घरे अपने। हाँ हाँ काका, बस हम देते हैं। लियो काका, इंडक्शन वाला कुकर हुई गए। देखो काका, ई थरिया, चिम्मच, कटोरी, गिलास कुल एक्के महकी ले लियो, ई धनतेरस के सब लिया था। ले लियो पुरबहा। अरे ले लियो झिनकू बप्पा, तुम्हें अच्छा लागत हुए तो। बस करो भइया, अब समझ में आया नहीं हुआ पुरबहा। अरे भइया, तो ठू लोटवा दे दियो। हाँ हाँ काकी, अरे जौन बताओ तौन हम दे दियो भाई, हमें बेचे का है। हाँ हाँ दियो भइया, लोटा कहत ही दिए तो दियो, एक ठू लोटो दियो। देखो होई गए कि और कुछ लिए है, लिए को तो बताओ। नहीं, हमें कुछ नहीं लिए है। चल भइया, दाम जोर बताओ कितना भाई कुल का। हाँ काका, बस बतौते हैं। अरे हे ललका दखिनहा, यहीं ले लियो बर्तनवा हो, भीड़ उड़ नाई है। अरे बड़की जिज्जी, ई तो बड़कनू जैसे खड़ा है। अरे हाँ ललकी दखिनहिया, वो नहीं तो हुआ। और ई पीछवा कौन मेहरारू खड़ी बहिनी? कौन मेहरारू खड़ी रही? जनते ही एक जनी है बड़कनू के आगे पीछे घूमे वाली। ई पुरबहिया हुआ का? हाँ बड़की जिज्जी, वह तो हुआ। अब हम्मे पता चला, ये काहे के नाई हम्मे लइके आए हैं अपने संघरिया। ई भतार काटी के फोन रहा, बाजार करे खरती लगाए रही फोन। हमसे बहाना मारिन कि तोहार अम्मा हुआ फोनवा लगाए हैं। अब देखत ही बड़की जिज्जी, कैसे हाथ में हाथ मिलाए खड़ा है। अब देखो बहिनी, एक भगोना खाली खरीदे के हम कहे रहन, और कहे रहन जौन ले पाए जौन सोनारा के यहाँ से खरीद लियो। कहिन हम तुहें अपने पसंद का लइके आई। ई भतार काटी खत्ती खरीदे आए हैं अपने पसंद का। देखत ही कुकर, भगोना, थरिया, चिम्मच, कटोरी, गिलास, लोटा, कराही, केतना बर्तन खरीदे है को भतार काटी खत्ती। तू तो कहत रही हम धान बेचवाए ना 5 कुंटल, बड़ी खुश रही। ई भतार काटी खत्ती बेचे रहे, जानत हियो? लाग देखो बाजार करवावत है आज। भागो ललकी दखिनहिया, तो हम आगवा जाए दियो तो, तब इनका बताई हम, इनका करनी बनाई दी था आज ही दुकनिया पे। ई काव काव खरीद जात है? कई बर्तन हम कहे रहन खरीदे का? अरे यार, हम खरीद के लौते रहन तो तुहें आवे बिना कौन काम रहा? कहे रहन अपन घर द्वार का काम मरुआओ, हम जाई तो खरीद लाइब, तो तुहूँ चली आयु। आवत नाई रहन, लेकिन ललका दखिनहा जबरदस्ती ले आई, तो ठीक हो भाई। तो अम्मा से हमरे भेटाए आए रहे हो, तो रहियन तू दूसरे कहाँ से पाई गए हो? अरे गाँव के मनई हुए नहु आ रही सामान खरीदे, तो हम कहन तुहूँ खरीद लियो, तब्बे संघरिया चला जाए। आए रही कि लइके आए हो अपने साइकिल बैठाए के? ई खरती 5 कुंटल धनवा बेचवाए रहे कि चलो दूसरे के पीछे फूक जाओ तू। ये भतार काटो, आपन मर्द बम्बई पठाए रहती ही, दूसरे के मर्दे के पीछे पड़ी रहती दिन रात। जितना पैसा कौड़ी बाय तोहरे, जितना फूक दियो ओकरे पीछे। अब वही दीपावली का कुल सर सामान लावे के पड़े है। देखो भतार काटी के वही नाई शर्म लाज है तनिको, हाथे में हाथ मिलाए के खड़ी है। जाओ भतारा काटो, धसी नाई जाती हो तू। काहे भाई दूसरे के गरियावती हो? हमार आदत ये है ऐसे हाथ कई के खड़ा हुए का। अरे काकी, हमहू तब से देखित है, ये तो सोचित है कि काका काहे उनके इतना तरफदारी करत है। अरे भैया, काहे नहीं तरफदारी करिहैं, वो इनके दुख सुख में काम आवत ही। अरे अब गाँव गड़ी मनई हो, दुख सुख में कामे अइबे करिहैं। अब बोलेउ ना, तनिक भर बोलेउ ना, एक दाई ना बोलेउ। अब चलो घरे, तब तोहार लागे हम बताई। अभी और कुछ बोली तो नाई ठीक है, आरी बगले और दुकानी मनई जान जइहैं। चलो घरे, तब तोहार लागे हम करनी बनाई थे।